वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। काहे रोवत है रे लड़के? साहब, एक ठे लड़िका हमसे जबर बा, जहाँ पावत हमें तहाँ मारत है। काहे बदे मारा ला ऊ? साहब, हम कमजोर हई तबे मारत है। चल, हमें लिया के चल ओकरे घरे। चला। साहब, ये बा घरा। बुलाओ साले के, बाहर बुलाओ। ए मोटका, ए मेलू क पूत, निकरा। तोरे सारे बाबू ने क्या चिल्लात रे? ए, शांत रहो। काहे के तैं बार बार मारे ले? ई सरवा हमें गरिया के भागल ला साहब। अरे साले, तोके एक बार गरिया के भागल ला, कई बार तैं मार चुके, आज के बाद मारे मत एके। साहब, एके सारे के हम तब तक मारब जब तक ई एकर बाप आए गिर के हमरे गोड़े माफी ना मांगिहै। तू सरऊ बड़का लाट क मंडल है, हाँ? का साहब, का लफड़ा है? चाचा, तोहार लड़िका एके बार बार घेर घेर मारा ला। कहा तो जब तक एन और इनकर बाप हमरे गोड़े पे आए गिर के माफी ना मांगिहैं, तब तक हम मारब। सही कहा तो साहब, इन अपने बाप के जब तक लिया के आके एकरे गोड़े पे गिर के माफी ना मांगिहैं, मरबे करी तब तक। तब चाचा, हमहीं एकर बाप है, तब माफी मांगही पड़ी। अरे साले, साहब के बेटवा से झगड़ा कइके मारत है साले। मांग लेते हैं। मांग माफी। जा, जा भैया, ठीक हो, ठीक हो, ठीक हो, जा, जा, छोड़, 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 छोड़। चल, जिगना घरे चल।